ए जाने, तनी गोड़वा दबाए, बहुत तेज पिरात बा। गोड़वा तोहार दबावे नहीं, समझे कि नहीं? ना दबउबे? नहीं। ना दबउबे? नहीं। नैहरे जाबे? हाँ, जाब तो। हैं? देखा, देखा तो नैहरे के नाम लेते ही मान जना जन्नत देखत ये हूँ। तब और का? हाँ। कहबो तो भाई का तू? का बनाए है खाना में? दाल चावल बनाए ही। ते तिरिक दाल चावल, दाल चावल, रोज दाल चावल पेलत है, हियाँ रखाई गई दाल चावल पेलत पेलत। हमका मटर पनीर चाही, कुछ ना। चटइन बरे आगे यहाँ। अरे चाटा तनी लिया के देता वही कमाई, ठीक बन जाए। तू तो देखा तो कितना लिया के देता कमाई तू। कमाई के लिया के देता ही? दाल चावल बनाए, खाए खोए खा, ठीक है? हम दाल चावल ना खाब। रोज दाल चावल खात ही, उबियाई गई हम दाल चावल खात खात। तो जौन लियावा उहे बनाउबा, उहे खोवा बनाई के। का रे, कमाए कमाए रोज लिया के देत ही, का होत पैसवा सब? बड़ा लिया के देत ही, का होत पैसवा? चलित गऊ नैहरे राखी बान्हे पड़िया मार लगवाई के। 50 रुपये की साड़ी लियाऊ, 3000 खर्चा कई काऊ। का मिला तोका? मिले चाहे ना मिले, ठीक है कि नहीं? आ नैहरे के नाम तो यस लेबू, जना जन्नत जात यहू देखे। तू ही बहुत कल उचार के दे दे, जन्नत जाती है देखे। लभरी जीभ लइके अपना चली जाऊ, चौराहा चाट के चली जाऊ, हमका दाल भात खियाऊ। तोहरा जीभ इतनी बड़ी भैरत चाटे बरे, समझे कि नहीं? जिंदगी में टेंशन आ गइल बा, खेतवा में धनवा झुरा गइल बा। ए हाँ, ए हाँ। जौन तू सोचत यहू ना, मेहर गुलम्बा बना के रहा तो एफ ना होई पाए, ठीक बा कि नाय? कहतो नहीं तोहका, ठीक है? का बा रे, तुम्हर कौआ झामर मचाए रहत हमेशा, जब ना तब देख। का बा तू छौंछियात हा? का बाटे चिल्लात हा इतना तेज तेज? का ता खिसिया निपोरा चली आवत या बहरवा रे? जो तू चकरात हा इतना तेज तेज, और काहे बरे? अरे दिमाग खराब करके रख दे हैं एकदम। तोर दिमाग खराब करके रख दे है ही। तब और का करता तू खड़ा अच्छा, ए दुल्हन, का का बनाया है? दाल चावल बना है। जा, दाल चावल पेला, वही बना बा। अचार नान रख के चाटे का मन कहा। हाँ बेटा, बहुत बड़े बड़े जीव भाई आज चाटे बरे। वह दिन लिया रहे जौन 100 ग्राम चुक का रे। चुके ना का, अबे तोहर रखा बाटे 100 तोहरे चक्कर में हम अपन पनिया बेचे हैं, तोहरे चक्कर में। ना पनिया मार बेचात ना। अरे जात हमार पतोहिए जात राखी बान्हई। त का भा, तनी सुंदर पतोह गई नहीं राखी बान्हे त का भा? हाँ। जौन आँखी डोला डोला बोला तूने, एकरे हम फेशियल करावे के चक्कर में परेशान होइ गई। 500 रुपये, 600 रुपये रोज दुपहरे तिपहरे लइ जात बा। हमका दाल भात बना के पिलावत बा। जब लिया या करबा ना का इतना पता चला बोले। हम रानी बना के ना रख पाउबे का? हाँ, तब का बना के रख? तो हमहू नौकरानी बन के ना रहत तोरे घरे में। कैसे ना रहबे? ना रहबे। कैसे ना रहबे? काहे तो ना लड़त रहत, हमार काहे मुड़वा खराब करत हरी? जा, जा बाप बेटो, वही रखी है, चारे खाड़ी हुई चाटा जा। हाड़ी चाटे कहत भाई? करे उ करिया ही हड़िया चाटी। हाँ, जा, वो चाटा बहुत अचार खवासा। 3 दिन से कुकुर हुई हाड़ी में खात न करे, ओका हम तुम्हें जाई चाटी। कुकुर वाली हाड़ी ना, कती घरे में रखी होगा, कती अचार वाली हाड़ी। करिया ही हाड़ी। अचारे वाली। हाँ, जा, जा, चल भाग जा। चला अपने सब करिया ही हाड़ी चाटा जाए, ना तो फिर चला, चल हुआ खेते में धान सान निराई। तोहरे चक्कर में सब होत बा, तोहरे चक्कर में। हाँ। समझे ना? तोहका जौन सोचत यहू रानी बना के रखम ना, ले लू। रखा ना हमका। करबे का रे तई? जब पहले अचारे खाड़ी चाट के तो बोले हमसे। अच्छा, घेर जिन हम सब हाड़ी चाट के आवत ही। कोठवा पर से गिरी बिलार, गिरतई मान कुरावै लाग। हर गंगा, हर गंगा, कोठवा पर से गिरी बिलार, गिरतई मान कुरावै लाग। हर गंगा। गाँव में तो आई गया ही, अब ही गाँव से अपन माँगब खाब शुरू करो। राम नाम जपना पराया माल अपना, राम नाम। चाचा। हाँ भैया। कुछ भिखारी के भीख दे दा आप। कहाँ से आवत है बाबू साहेब? हम आवत है करनाईपुर से चाचा। अरे तो यार भैया, करनाईपुर से तो आवत है, कुछ पाए हुए है मैं कि नहीं? नहीं चाचा, कुछ अबे, अरे यार। अबे चाचा रहाई दा, 2 रुपये मिले है, कहा थे कुछ दे देता भिखारी के भीख, भगवान आपके बहुत उद्धार कर देही, जान ला, जैसे बरकत करे है, वो बरकत कर ले जाबा। अरे तो यार, देखे में तो हाथी मूतत की पानी, तोहका यार पहले सोचे चाहे कि कहूँ मजदूरी कर ले तो आराम से खाई बैठ के, मेहररुओ खिया, अपनो खा। कामे नहीं मिलता है चाचा, देखा हमार हालत देखा था। बुसकट फरवाया है? फरवाए ना है, आवत रहे तोहरे गाँव में कुकुर इतना हरामी है सारे, हमका फाड़ डान वैसने। ओहो, तोहार ये देख के फारेन है। नाही, अब अब तू आ यहाँ दुआरे तो लौटारम ना। दे दे, कुछ दे दे। दे दे भाई। मालकिन यहाँ है? हाँ, मालकिन बुलावत है, दे दे तानी के इनका कुछ। मालकिन कुछ दे दे तू, दाल चावल कुछ भी खाए के होइ जात, हम लोग खाना बनाए खाए ले, तनी जल्दी करवा दो चाचा। अरे भैया, कहाँ घर में लिया, यहीं तबे दे ही। ले जा। जल्दी आवा चाची, ते गोड़े गोड़े चली आवा। आवत त ही जल्दी जल्दी, कैसे आई? दे दादा। तोहरे मौके से पहुँच पाउब का हम? चावलवा कौन वाला अटई? वही वाला अटई। कोटा वाला तो ना आटे। कोटा तो हम खाबे नहीं करी थी यार भैया। खेते क आटे? हाँ। हम ना खेते वाला लेबे करी थी, कोटा वाला ना ले। कोटा वाला लिया बेन डाई थी। हाँ, तब सही है। जाई? जा भैया, कुछ दुआ दे के जाया। दुआ हम इतना देते हैं, जैसे आप बना है, एकर दुगना ना बनाए दे, हमार नाम गरीब प्रसाद ना है। चला, ठीक है भैया, बहुत भगवान खुश रखें आप लोग को। बस, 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 बस। यहाँ गाँव सारे इतना कुकुर है, इतना कुकुर है, हालत खराब कर देता है। भैया, केहू बा यहाँ घरे में? मम्मा, भिखारी आए, दे देंगे, कुछ दे दे। भैया, कुछ दवाई दे, जल्दी करा। कोटा वाला तो ना आटई? नाही हो, कोटा वाला ना आटई। हाँ भैया, खेते वाला है ना? खेते वाला है। हम खेते वाला लेबे करी थी। भगवान करे भैया, तू और आगे अब बढ़ा। हाँ। कहाँ से आए बाटे? भैया, हम आए ही करनायपुर बाजारी से। कहाँ रहत है? भैया, हुईं रही, हमार डेरा हुईं बाटे भैया। अच्छा। जाई भैया। चला ठीक। भगवान करे तू हमेशा सही सलामत रहा भाई। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम, दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम। ए भैया, घर मा केहू बा? का भा? भौजी, कुछ होए दे दे तू, भिखारी तोहरे दुआरी आए बाटे। हम तोहर भौजी देखात ही? आखिर भौजी, तोका हम भौजी न कही, माई न कही, बहिन न कही, बुआ न कही, त का आपन सढ़ुआइन कही? देखा, ज्यादा जिन बोला है, समझा कि नहीं? ये सढ़ुआइन उढ़ुआइन जिन बनावे आवे हमका। माफ करा हमार गलती, हम तोहका केवल भौजिन त कहे है ना। हाँ, तब बतावा। कुछ भिखिया दे दा। तोहरे दुआरे कुछ लियावा मलकिन, जल्दी करा। अच्छा भैया, तोरे घरे केहू अहइ वहइ नहीं का? का बताई, अहइ त हमरे घर सब, लेकिन हमरे घर वाले हमका ना घर से भगाए देहेन। काहे बरे भगाई देहेन? भगा यहाँ देहेन, का बताई। अच्छा बता, प्यार करब कोनो गुनाह है? या देखा, प्यार कर रहे, ये बरे भगाई देहेन तोरे घरे वाले? आए बतावा, हम प्यार कर रहे, का ताए लड़की ई जात का, ऊ जात का, अमीर है, गरीब है, बतावा, प्यार मोहब्बत कहूँ गरीब अमीर देखत है? हो तो भैया, केहू मनते ही ना है ई सब। हाँ, हमरे बाबू कहन कि नाही, नाही ना होए, हमके नाही, नाही काहे ना होए? और तू इतना देखा था, हट्टा कट्ठा, काम धंधा करा, आराम से कमा खा, ई सब का करता, भीख ऊख मांगे के? भौजी, तोहका का बताई, सही बताई ना, फिर हम भगाए लिया आपन मेहरारू खुदे। भगाए लिया त मतलब भीख मांगे लागे? हाँ, कहीं हमसे काम धाम होबे ना करते, हिंग मारा मांगे खावल धंधा स्टार्ट कर दे। नहीं तो सब गलत है ना, जब मेहरारू लेके आया तो वो कमा खा, कमा और खियावा खा, तू आराम से रहा। भौजी, हमरे जंगरे तो ना आए बाटे, हम जान लो बहुत सोचे, बहुत सोचे, लेकिन सोचते सोचे, सोचते सोचे जब सार सुबेर भवत हमका लगा यार सपना देखत रहे हम। अच्छा। हाँ, अब मतलब मेहरारू लिवाए के पावर है तो वो कमाए खवाए के नहीं पावर है। भौजी देख, गलत मत समझ, हमार बतिया समझ पहले। मोर मेहरुआ खुदे कहा था, काम धंधा जिन करा करा, जितना हमें फायदा है, उसे मैं फायदा बाटे। तो नहो कह दे ओकरा, चला तुहू मांगा साथे हमरे। हाँ, ना लिया, ओकर लड़के होई, अब नहीं खात। ओकर आन ला 3 दिन से पेट पिरात बाटे, कहत बाटे हम खाना बनाए न पउबे। और जान ला हमहू भूखा है, हमार मेहरुआ बेचारी भूखी है, अगर कुछ होत हमका कुछ खिया पिया दे तू। अच्छा, भूख लगी है? हाँ, भूख लागी है। अब का बताई, जानता है, पेट खातिर सब होत है। चला फिर। कहाँ चली? चला घरे में खाना वाना खाए ले ले। भौजी, यहीं लिया आवत, बहरवे हम खाए ले, हमका घर में जिन ले आई भौजी। अरे चला घरे में, ठंडा लगता, देखत इतनी तेज गर्मी है, चला घरे में खाना खाए ले तब जा। हम खाए ले भी लिया दे दे तू। अरे चला, कुछ करब ना। चला भौजी, जब कहत है चलत ही। चल। आवा। एका धई दा और बैठ जा। यहीं बैठ जाई। बैठ। यहीं रुका, हम पानी लेके आवत ही, बैठ रहो। भगवान, ई मेहरुआ अपने घर में हमका ऐसे अकेले बैठाए दे बा, आ एकरे घर में केहू हइयो ना आए बा, कहूँ कुछ उल्टा पुल्टा ना हो जाए। इतने चावल मिला है यार। तोहका कही थे हमेशा निराय गोड़ के चला आवा करा। करे ई के सारे घरा में रे। हे काका, धर गिलास। के है बे तई? के है अरे तई? ऐसे बोला जाता केहू से? हमहू कब अपने हाथ से पानी पिया हूँ? अरे हाथ गोड़ ना दिया भगवान। हैं? गोड़ मीजे कहीं तो तोहार नानी याद आवत है। अरे? कबे? हाँ दादा। इतना चावल ई तोका दे दे, ढेर सारे का घंटा खाबे, तई पछवारे चलते बताई। तो तोहरे ठीक ना आता है। करे दुल्हनिया, तैयस पगला गई यहाँ, एक पसेरी चावल सारे के दे दे, भे किसार ओइ रहत बा घरे में। अबे हम कुछ ना दे। अबे कुछ देवैया हूँ का? ज्यादा जिन बोले तू। अरे? करे, ई भिखारी है, हम त सोचे कौनो तो रिश्तेदार है, एका एक पसेरी लिया के भेज दे दे। हमार रिश्तेदार ना बटे, तोहर दामाद है। ज्यादा बोलबू तो मोहना में धर के होर देब यह डंडवा। अपने नहीं बहुत कल्याण है। करे सार कैसे खटिया पे जाए घरे में बैठा रहा फिर? अरे देखत ना, ये भितुर्री में बैठा के पानी पियावत बा, हमका वो हाथ से पानी पिया ऐसा? हैं? हमका तो लात मारा था। पनिया त पिया के और कुछ कही रहे? हमका अबे और तै कुछ करवइया हा का रे? ए दादा, काहे तुसे झगड़ा करता, हम ना समझ पावत हई। का रे सारे, तै ते एक पसेरी चावर कर मोय के लेहन यहाँ पे, तोका और दी चाहे का? ई तोहरे खिए के ना अटे हो। हाँ। नाही, एक काम और जगह मांगे, गाँव मांगे रहे। तो भीतरा सारे जाए का करत रहे? का करत रहा भीतरा में जाए हमरे? हाँ? मेरी बड़ा भौजी तो। ई तोर भौजी है। का रे सारे, ई कब तोर, हमरे एक बेटवा सार, अरे भगवान, ई सार, का रे हमरे एक बेटवा, का रे तोर भाई कहाँ से आई सार भौजी? का पता? तू ही सार करे हो, हमका का मालूम? दीदी है, दीदी है, बाबा खत्म। बतावा। हाँ। हमारा कोनो महतारी का? राम कसम बेटवा, तोर माई एक ठी रही बे। तब ई सार हमार भाई कहाँ से बन गया? वह तमाम समझ ना पावत है। जीजा है, भाई ना है। हमारा वही एक हाथ जीजा, जीजा, जो बहुत जल्दी बाप बेटवा कर ला था ए ना भैया, ए भाई, हमरे खातिर तुसे काहे झगड़ा करत है आखिर? तेल त सारे एक पसेरी चावल त भेज पाए नहीं यहाँ। भेज नाहीं पाए, हम मांगत खात है, त काहे अपने से अपन झगड़ा करता है? केकर मांगत खाता रे? केकर मांगत खात है, हम केवल चाउर गोहूँ मांगत खात है अपन पेट पाले खातिर। हमार नाक कटा के रखे, कि भीतर में भिखारी फिखारी के हाथ से पानी पिया होत भाई। बहुत तोर कोहन नकिया ही है, समझे कि नहीं? कड़ी पहले से है। देख ले, देख ले बाबू। अरे, तनी बड़ी दुई नुकुरा बा, यहाँ कहती छेद बा, वहाँ कहती छेद बा, कहाँ कटा बा रे हमें? हाँ, तू बोलबे करबा ना, बेटवा हन तोहार। ए दीदी, रहाई दा, ऐसे कुछ न देही, हम जाते हैं तोहरे दुआरे। चुप रह भैया, रोवा जी। अरे, अच्छा। जाते हैं हम तोहरे दुआरे। गरीब दुखी के मार एक चुप शर्म नहीं ना, ना, जी रो, जी रो बेटवा, जी रो। नहीं, जी रो, ए भैया, भैया है। जाते हैं। जी रो, ए बेटवा, हम ना जानत रहे कि तू सही सही गरीब है, हम सोचे सार नौटंकी करत बाई। हाँ, सब नौटंकी तो कर देते, जाते, बताओ तो कोनो चीज ध्यान नहीं आता। तोरे किए ना मांगब खाब। ना, हमरे किया किलो आवा करा, रोल लग जावा करा बेटा। नहीं, हम ना जात है। चुप रह भैया, रो ना। हम तोरे किया अब अउबे नहीं करब। ना, हमरे किया आवा करा बेटवा, तोहार घर कहाँ बा भैया? कन्हाईपुर में हमसे रही। तोरे मौसी औसी यहाँ भैया? ओकरे मौसी काहे पूछत है यार बाबू? कौन बात ना भैया, तू आवा करा रोज 1 किलो हमरे किया लग जावा करा। अच्छा। पानी पियत रहे, यहाँ तक पानी तक बहाई दे, तुसे पानी ना पिए दे। हाँ बेटा, हमारे नरक है, ढाई ढाई लग ए बेटा, जानता है, कोरोना के समय चल रहा, उल्टा सीधा हमार पतोह हुआ, जानता है, नई नबेली रही, हम कहे कहूँ सार। हाँ। सबके तरह ना समझे चाहे सबके। हाँ। समझ ना पाए भैया, जाने। जाता ही भाई। ए, दलियो लिए देख ना रे ओकर। खाई दिया है, पानी पिए तो तबे पानी पाथर पड़े लगता को सब। ए बेटवा, बोला। चला तोका हम खाना खियाई, जानता है? हम ना खाब दादा, तोरे किए खाना है अब। अरे गलती होइ गई यार भैया, चला समझ ना पाए यार। ना खाब तोरे। ए भैया, चला खा ले तब जा। नहीं दीदी, अब चला, हम खाती ना, दीदी खाता, हमका ना, चला खाना खा फिर। दूसरे किए खाए ले, लेकिन तोरे किए ना खा। अरे चल बे, खा न लेते बेटवा, तहे तहूँ। बेटवा के ना ऐसे करिए। चला देखा बाबू कहता ना, चला। हाँ, चला भैया, चला, अब सामान हमार तो दहिनवा बेटवा है, चला, खा ले, चला। चला, चला। चला, खा लिया ना। चला। अगवा केहू चले? हाँ, आवा बेटवा।